का भाई, तहार मन नाई लागत है का? समझ तो गए, बिल्कुल मन नहीं लग रहा है। हमको तो तुम्हारी पहली पत्नी के साथ रहने की आदत पड़ गई थी। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। काश वनहू का इस आदत पर जात, मजा आ जात। ले चलते आप कहीं बगीचे उगीचे में ही घुमा लाते, अपना खेत ओत दिखा लाते। शहर में ही पैदा हुई, पली बढ़ी, खेत ओत तो देखी ही नहीं हूँ। अरे यार, बम्बई के किनरवा किनरवा कुल गउँवे तो हुए, लेकिन नाई देखे रह्यू। मुंबई शहर में ही रह गई, बाहर कहाँ गई कभी? तो यहमें कौन दुई राय है? चलो घुमाइत है। इतनी सुंदर तू ऐसे ही, जे देखत है ते दंग रहत है। चलो। और यहाँ तुम्हारी चाची लोग ना कुछ कहें? डेराए लाग्यू गाँव मनइन का, कुछ नाई कहिया उनके लोग। मने कहि देबउ, शहर वहर का हुआ, गाँव गढ़ी देखले नाही, न खेत जाने, न बाग बगीचा जाने, न चिरई चिरंगन जाने, न जानवर जाने, कुल लइ जाइत हन घुमावे, टहरावे, देखावे, सुनावे। तब चलो, तब तो ठीक है। चलो, उनके लोग गाँव गढ़ी क हुआ, हम तनी घरी में बेवकूफ बना दिया करी थे। अपने काकी और चाची वाची लोगों को? हाँ, हाँ, उन्हीं लोग का, और केका। हे बाबू अडूड़े। हाँ, मझिलकी चाची, का हो? अरे वो का बोले, जीजी बोलावत ही। बड़की दीदी कहत ही कि जाओ अडूड़े के मेहररुआ का बोला ला, तनी का चूड़िया उड़िया पहनवा दियो ओकरे हथवा में। अरे वो सब चूड़ी उड़ी मुझे मत पहनवाइए, बहुत बुरा लगता है, खनन खनन बजता है और हमको अनकंफर्टेबल महसूस होता है, मत पहनवाइए वो सब। रहे दियो ना मझिलकी चाची, रहे दो, चूड़िया उड़िया पहिन लेली तो ये कहली हमरे अड़बंग लागत है। अच्छा ठीक है, जब नाई पहिनी है तो जाए के हम जीजी से कह दी था। और सुनो, कल्हिया आए रहे सुमेरन चाचा, अरे तोहरे बप्पा, दुअरवा पहिया, बुढ़ऊ से कहत रहे। अरे ददा, ई बप्पा का करे फाट परा रहे, का कहत रहे? अरे बाबू, बुढ़ऊ से कहत रहे, कौनो दुआ भभूत कराई दियो, जौने सेती दोनों में छोड़ा छोड़ा वाला हो जाए। अरे बपई, हमरे दुबरहिया, पतरहिया, गोरहरकी से हम छोड़ावा चाहत हैं। अब बाबू जौन सुनेन तौन कहन। औ हो हम अपने कानो कान नाई सुनेन है दादा, झूठ ऊठ नाई बोलब। अरे दखिनहिया बतात रही, दखिनहिया। ये क्या? दुआ भभूत छोड़ छुड़ौल क्या होता है? हे अरे बाबू अड़ुड़वा, समझा दिहे रे बाबू अपने मेहररुआ का। देखो कुछ तोहरे बप्पा दिहा खाए वाए का, तो तनिक भर जमीनी पर फेंकी के धरती माता क सुमिर दिहो, तब खायो दादा। सुमेर काका के कुल बहुत आवत है दुआ भभूत। अरे तो सुमिर दियबे करब, यही नाते उनका सुमेरन नाव है। हमामे कुछ हम हमरे मेहरारू क तो जानी। अच्छा रे बाबू, हम जात है ना, जात है ना, ये जीजी कहिया जहाँ जालू वहीं अटक जालू। बताए दिहन सतर्क रहा अन्हन। देखियो, छोटकी चाची, मझिलकी चाची, बड़की चाची, सभे कतना कामे हमरे आवत ही। कहत ना रहन तुहसे, इनके लोग दिल का बड़ी साफ ही, सबका मदद करैनी। पता नहीं क्या दुआ भभूत छोड़ छुड़ौल कहकर गई हैं। अरे ओ बप्पा हमरे, जौन यह चाची आए ना रहे, बहिन का बोलावे कि चलो चुड़िया पहिन लियो, इन्हीं के बुढ़ऊ से बहरवा बप्पा कहत रहे, कौनो दुआ भभूत कराए दियो कि मने तोहरे ऊपर अगर कराए दिहे तो तू हमें छोड़ के बम्बई अपने माई दादा लगे रहे लगबू, और हमरे बप्पा छुट्टी पाए जइहैं, तब उनका जौन बड़की पतोहिया सगलकी बा ओकरे सथवा हम रहे लागब। सन हम तो होए नाई देबा, हमें दुई मेर मेहरारू चाही, एक ठू शहर का, एक ठू गाँव का। गाँव वाला काम गाँव वाली मेहरारू करे जाने, शहर वाला काम शहर वाली मेहरारू करे जाने। तब चलिए पहले गाँव वाँव घुमाइए तो। सुनो, सुनो, तू बउरही नंबर एक हो ना, कुछ बप्पा हमरे अगर खवावे कोशिश करिन तो खाए वायो ना, और अगर खाए चलो, अगर हाथ में पकड़ा दिन, कहियो कहूँ मिल गए राही साहिम या आइन परे अचक्या मा तो कहनिया, "हले रे पतोहिया खाए ले।" बस शहर कहर का बउरही होबे करो, खाए ले बोला बसे। तई ना खायो, पहले धरती माता क सुमिर दिहो तब खायो, वहाँ सुमियरान हमरे बप्पा हम जानी थे बड़े दूर का चला हैं, दुआ भभूति में बड़ा आगे हैं। मैं कुछ नहीं समझी। सुनो, मैं तुमको समझाता हूँ, अगर हमारे बप्पा तुमको कोई चीज खाने वाने के लिए देंगे ना, तो धरती माता को पहले जमीन पे थोड़ा सा फेंक देना, तब खाना। अच्छा, अच्छा, अगर कोई चीज खाने को देंगे पापा, तो मैं उसको पहले फेंक दूंगी थोड़ा सा जमीन पे, तब खाऊंगी। समझ तो गई। हाँ, तो चलो ठीक है, चलो घुमाए लाई तुम्हें। चलो, मजा आएगा, घूमने चलूंगी। चलो, चलो, काहे खड़ी होइ गई? अरे, तो रास्ता आपको मालूम है, कहीं अभी आपके बप्पा के घर में घुस जाऊं गलती से तो? तू हमरे बप्पा के डेराए लागू। तब क्यों ना डरूं, घर में तो वो घुसने नहीं दिए। अच्छा रुको, आगे आगे हम आई थे, पीछे पीछे तू। चलो, नजरावा जाए। ए क्या नजरावा जाए? अरे हमार तोहार जोड़ी देख के बस अब नजरइया और का। अरे ये तो सारे अरुणवा बउराई गए, खेतवा में घुमावे ला हेरे नई नई पतोह। तू भेटाए गयो बप्पा, आखिर जौने चीज के डर रहा, उहे भय। ओ का हो गोरुआहे, तुहसे तो आपन मेहरारू संभरत नाई ही, तू हमरे बेटवा के मेहरारू घुमावत हो खेतम। का सुमेरन चाचा, हमार तनिको गलती नाई है, जैसे अपने घरा से निकरे चलन तैसे राही में मिल गए अड़ुड़, कहा था चलो मर्दवा खेत घुमा लाओ भौजाई का। अब आखिर दोस्त दोस्त होबे करी, इनका मेहरारू हमार भौजाई लगबे करे। और तोके देखी थे चिरकाहे दोस्तों इनका पहिलकी लेके घूमत है तो नाई बोलत हो। अरे मने तोहरे अँखियन फूटा परा है, चश्मा उश्मा लागी का, सथवा हम हई नाई अपने पतोहिया के? हे गोरुआहे हे, जैसे तुहसे अड़ुड़ मिल गइन है रहिया मा, और कहिन खेतवा तक चला चलो मर्दवा, वैसे सुमेरन चाचा हमें रहिया मिल गए, और कहिन कि ये बहुत चिरकाहे खेतवा तक चला चलो। और यन्हे देखो बप्पा कस बौरान है, लइके टंगिया वन्हे घूमत हैं। ये कभी तक आधे टांग का घघरी पहिने। रहो, रहो, हमहू आई थे अपने मर्दे बगले ठाड़ होई थे, घबराओ ना, हमारा हक है। का तू आग बगले हमरे ठाड़ होए के शौकिया थे, घुटन में तक नाई हो। ए, ढेर ना बनो। और डरात ना है तनिको, जाने कि ना बप्पा हमरे वर हाँ। कुछ ना डराए पतोहिया, कुछ ना डराए, तोरा हक्का मार लिहिस। अच्छा बप्पा डराए तने तनके बगले ठाड़ होई, देखो ठाड़ है। अच्छा बताओ बप्पा, हमारी असनाई जोड़िया तनिको निक लागे तनके सथवा जौनिया कहा ना? अरे हमार बच्चा, हम कही थे जोड़ी ऊपर वाले बनावा ना, उ सार नीचवा अपने बनाए लिहिस। तू निश्चिंत रहो, तहार जोड़ी ऊपर वाले बनाए रहे, और जे सार अपने मन से बनाए लिया था, वो अघा जइहैं। तो चलो बप्पा, देखा जाए, लहसुन उखारे लायक होइगे कि नाहीं? ना हो जाए, अम्मा के बुलाए लाई, अगर उखारे लायक होए तो चलो उखार लिया जा, आ जाए। देखो, अड़ुड़ऊ सरऊ, कस हमार पतोह घर द्वार चेतत ही, और वो तो टहरवासी ही। अरे तो सुमेरन चाचा, वह आर्टिफिशियल हुआ या ओरिजिनल हुआ? सुमेरन चाचा हो बाऊ, हमार गलती वलती ना दिहो, साथे कहे रहे तो साथे चला है, हमहूँ आखिर है तोहरही वर। ई का मर्दे गोरुआ है, ई कौन मेर बात करत हो, काहे बप्पा क वर हो? बाऊ हमार वैसे मेहरारू के लफड़ा में बात बाझ बाय, तो हम बूढ़ पुरनिया बुजुर्ग के वर रहे खाए, इन्हीं लोग कामे आई हैं। सुलह सपाटी छोड़ छोड़वल होबे हमर दे। ऊ काहे? अरे का ऊ काहे, जौन मॉडल तू पा है, उहे मॉडल मिल गई हमहू का। और तो के अपने हिंदुस्तान में ई मॉडलवा चले ना पावत। हमें तो लागत है सुमेरन चाचा कुल मिला के हमारा ही ठीक रहा, हमारा मेहररुआ। हाँ, तो नरन चारन मा हमें लागत है नरदहवे चिरकहवे के ठिकान। रही दोनों भाई खुश हो, बाकी गोरुआ और अड़ुड़वा देखत ना हो। एक तो पापा आप सही से नाम नहीं लेते हो इनका, कभी अड़ुड़वा अड़ुड़वा, कभी अरुण अरुण, और इनके देख रहे हैं दोनों दोस्त खड़े हैं, ये लोग भी कभी अड़ुड़ अड़ुड़, कभी अरुण अरुण, और गांव वाले भी, घर वाले भी, पता नहीं कैसे नाम नहीं लेने किसी को आता है। सीधे सीधे इनका नाम अरुण है, अरुण। अगर कह पाओ तो अरुण कहकर बुलाओ सब लोग, वरना नाम ही ना लो इनका। अरे तू चली हो गांव भर के सुधारा, पहले अपना सुधरो। पहले देह ढाँके सीखो, तब आने के सिखाओ जानियो। तू तो एक बित्तक चुप रहा करो। ए हे, एक बित्तक होबो तू, हम सीधा एक हाथ चार अंगुर का हई। पन्ना लेके खेत घुमावत हौ। कह दो चल के लहसुन उखाड़ा। चली था हमहू बप्पा के साथे। आओ चली हो चिरका है ना, झगड़ा लफड़म ना आए बाझे के चाही। चल निकर चला जा मर्दवा। तू तो हमसे रिसियान रहे, तू का हम्मा बोलावे लागे हो गोरुआ है? आ का मर्दवा रिसियान रिसियान करत हो? अड़ुड़ वाला मनई से दोस्ती कैली का? काहे गोरुआ है? हमहू तो बहुत छोटे तहार दोस्त होई पुरान। आ दोस्त तुमसे दोस्ती करे कौन फायदा? आज दोस्ती करे बिहान का तू बम्बई रहे वाला हो, भाग जाबो। कामे यही है ये चिरका है। अरे गोरुआ है, हम समझी त तहार। वो तोरे सुलह सपाटी होए वाला है ना, तो तू सोचत हो कि दोस्तों ठाड़ हो जाए तनिक भर। सुनो, पहले गोरुआ है तहार समस्या ना निपटाओ खा। भैया पहले हमार समस्या निपटाई दियो। अब ये जौन आही हमार सौत बनी बैठी ही, अब ये जान लो गाँव गढ़ी आ रही, घूम टहर ली, अब जाए अपने थाने पवाने। हाँ बाऊ, पहले मिलके हमरे घर का सुलह सपाटी कराई दियो सब। हम बप्पा कुछ नाहीं जानित बाऊ, एक बित्तक मेहरारू से हमार बियाह कराई दिए रहो, हम इतना लंबा है, तहार आँख फुटा रहा, तोहरे देखात नाहीं रहा, अब हमार जोड़ी इतना बढ़िया लागत है इनके साथे, हम बाऊ छोड़ छोड़वल नाहीं करब, हम भले बम्बई चला जाई, यहीं माई दादा लगे रही। जा, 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 सारे, जा, निकल जा, जा, निकल जा, का करे बैठ के कंगई खात हे? बड़ा तू होशियार बाट्यो, छोटैया पहिया बियाह होई गया रहा हमार तहार, अब तू लग्गा खत बाढ़ी गयो, हम नाई बाढ़न तो हमार कौन गलती? अब तोहरे जगहिया पे हम बाढ़ी गए होई त लंबी कैसे रिसा हो, और तू झीन कर रहा तो हमरे, तो हम तो छोड़ी थोड़ा ना, तब तोहरे साथ रही। देखे सारे, देखे अड़ुड़वा, देख हमरे पतोहिया के विचार। कह दे जौन लंगोड़िया लाहे, वो सीखे कुछ हमरे पतोहिया से। आ उ रोबोट यस ठाढ़ी बा, उ का जाने कुल। बड़की भाभिन मनाए लगे हैं, चाहे जौन हुआ। हम तो यह कही थे ना कि अगर अड़ुड़ के ठिकाई जाए कि दोनों मेहररुन के साथ हमारा है, तो ना हुआ, हमहू अपने सरियवा से कह ली, और पहिल क्यों रहा है, सरियो रहा है, ना हुआ, दुई ठो हमरे रहा है, और का हो। अरे हाँ, जब हमरे पहिल के मेहररू से हमार नाई निभात है, तो केन सरियवा से सुखा पाई हम? तो सरियवा ना हुई, ओकर सग्गा बहिन रही, तो एको रोग बना के दे दिया करी, और का, कम से कम हम छुट्टी पाए, जब मर्दे हम एक बना के खवावे पड़ता अपने मेहरारू के। का रे गोरुहवा, बेवकूफवा, बम्मड़वा, बनाओ खियाओ मेहरारू, बेवकूफी ना करो बना। आजा, बूढ़ पुरनिया होई के का उहे सरापत हो। सरापित का हो, मने कौन गलती है? बनाई खवाओ, कोनो बिया है, खवाओ बना। लइका कल्ला चला ना लहसुन उखरवाओ और हम ना कुछ जानी था। वो लहसुन वहसुन ना उखरिया ना उखारे जाना है। पप्पा, देख लियो। रुकी जाओ बच्चा, तू ना बोलो बीचे मा। ऐसन है ना, ना ही उखरिया तो रफा दफा हो जाओ लइका वन्ना। यस, तू हमार दुश्मन बने को हो कि वन्ना इतना माथ हम नहीं। अरे हम कुछ ना दुश्मन उश्मन बना है, तुम्हारे है खुद हूँ सथमा रहो, केर वकत है। ये अड़ुड़ो बौरान है ना सुमेरन बाबा। हाँ, बौरान है ये सार। हमें तो कुल मिला के हमार चिरकहवे दोसवा सुखी लागत है। आ का मर्दे तू ना नजर आओ तो, तू जो नजर आए देत हो ना, तो मेका जान लियो, तोहरे मुँह का कहल जान लियो कि ऐसमन जानो सरस्वती वास करत ही। ना बस नजर आए दियो, बस हमरो जिंदगी वैसा हो जाए जैसे तोहरे लोग का है। चलो ना, चलो कल मुंबई निकल लेते हैं। अब हमको खेत वेत में घुमाने मत लाना। सरऊ लाए रहे खेत घुमावे। जा, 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 निकल जा, निकल जा, आँखें सलते हो जा, तब्बे नीक है। वहीं टरेनवा उलट जा रही है, तो और नीक है। देख लो बपरुआ को, ऐसा कतरनी असन का जबान चलत है। किराया भाड़ा ना है, कैसे लाई चली? अरे तो अपने दोस्तों से मांगो, फिर वहाँ कमाना धमाना तो इन लोगों को दे देना। अरे वो तो चुप रहो, तू कुछ नहीं जानती, दोस्तवे सारे और मारा था अपने हालत पर। एट्टू हऊ जौन चिरका है, हम वहाँ बाएं, हम वहाँ दतवा देखत हियो, उनके बाबा कहिन हम नतिया के बियाहवा नाहीं देखा पाए, मरी जा, बस नाती के बियाह कराए देहिन। अब 1 रुपया अगर मांगल अपने बाबा से, तो उनका बाबा चवन्नी नाहीं हाथे धरता, कहा अपने मेहरारू लड़कन का खर्चा खुद देखो, हमार जिम्मेदारी नाहीं है। तो वह सार अपने बाबा से रुपया नाहीं मांगे लायक हाँ, और जौन एक जने बगलिया तोहरे खड़ा हैं गोरुआ है, वह तो वैसन मेहरारू पाए गए कि उल्टा का बनावत खवावत हाँ। तो यानी कि तुम्हारे सारे दोस्त बेकार हैं? हाँ, सब बेकार हैं, खाली हम ठीक है। चलो, उन्हीं चाची लोग जेकरे लगे हई, उन्हीं लोग से पैसा से फुसला के मांगब, तब निकर चलब तुहाँ लइका। तब चलो, यहाँ 1 मिनट मत रुको। जात हई दोसो गोरुआ है ना, घरा जात हई। जाओ मर्दे, का इजाजत लेत हो हमसे? साले ई कुल दोसवा के दुश्मन। बप्पा हो, देख लेबा कैसन टंगिया घूमत है, लइका चल दीन यहाँ से। अरे भाभी, लई जा दो, कई दिन लई जइहैं। तब और का भाभी, तहार स्थान वा कब्बो ना ला पइहैं। तनी चुप रहो तो, जब तक वो खड़ा रहे तब तक तोहरे लोग के बक्कुर ना निकलत रहा कि हमरे ओर से बोलो। तोहरे लोग दोस्त ना, सही दुश्मन हो, बहुत चापलूस देखात हो। अरे भाभी, का बोली तब उन्हीं के समन में? हाँ, मने उनके सार के सामने का बोले, एक ठो बगले ठड़िया आए हैं। या बच्चा, सुनो, तू आपन घर दुआर सम्हारो, पल परिवार देखो, वह बहाई बिलाए वाली हुआ, वह बहिहैं बिलइहैं। तब का भाभी, तू आपन घर दुआर, खेती बारी, लड़िकन बच्चन, पूरा परिवार सम्हारे रहो, तहार नाव होई, तहार बड़ाई होई। और जे बहबा बाड़ी है ते बही, समझ जाना वह बहात थी कुल ओर, बहाई दियो। सही बप्पा। तब का बच्चा? सरऊ नहीं का कहत है, एक बित्तक ही। बित्ता अंगूर बहुत निहारा लावे, लग्गी घट पाई के का उखाड़त है। चलो बच्चा, इतना टेंशन ना लियो। बिहान हमरो सुलह समझौता है, सब जने इकट्ठा होइ जाओ। चिरका है 200 ठाड़ होइ जाओ। अरे चलो यार, गाँव गड़ी को हम कहाँ केतना पीछा छोड़ाए पाइब तुमसे, एक ठाड़ होइ जा बस। जाओ बहू, जाओ, अपन काम देखो, ठाड़ होइ जाई सब। चल अरिया पतोहिया। चलो बप्पा। देखत हो गोरुआ है दोसऊ, देखित है मर्दे, दुनिया में कितना गम है, मेरा गम सबसे कम है। सबका गम देखा तो 10वाँ अपना गम मैं भूल गया। अब मने देखो सास ससुर कुल सम्हारत ही बेचारी। हाँ, ये वो बहुत बिलात ही।